दादा जय राम। जय राम। और दादा ठीक ठाक है? ठीक ठाक बा। दादा का करत हो? भैंस चराइत है। भैंस चरावत हो? हाँ। तो दादा और बताओ हाल चाल फिर। ठीक ठाक। भैंसिया बेचबो का ठी? हाँ, एक ठो बेचे। कै रुपया लेबो? 50,000। राजू, 25-25 रुपया। 25-25 मारा लगा। अरे यार, चुप रहा, 25-25 हजार में यहाँ भैंस बिका दिया है यार। चल, बोल, लाई दिया, बो। और कितना का, अपना हमरे भाई आदिया बगलिया भाई। ओ, ना लाई पाऊबो। अरे राजू, तोहने ठी भैंस जिया है यार। हाँ, दादा, अंगौछा अंगौछा बहुत सुंदर रहे। हाँ, बहुत। ये तो राजू अखिलेश वाला अंगौछा ले है। अखिलेश वाला ना हुआ। हाँ। मोदिया वाला हुआ। अब की मोदी जिताई दिया है? हाँ। हाँ, और योगी जी का? योगी जी तो वैसे है। हाँ, अच्छा, योगी जी काम बढ़िया करत है ना? काम बढ़िया करत है। हाँ, काम बढ़िया। दादा, हाँ। इसे खेतौनिया होता, पैसवा का ना आवत है बाई चांस? अरे, आवत है जौन बा। तो खेतौनिया निकाल के हमका दे दिया। हाँ। हम तोहार बनवा देब सब पूरा। अब पैसा तुरंत आवे लागी, दिया अंदर 1 मिनट, बस कचहरी चले के पड़ी आपका। आवे लागे। और का, तुरंत बहुत जने कराई अपने गाँव में। हमरे गाँव में मेहनती होनती है, सबके कराई दे, सब पैसा पावत है शायद। का जानत हम हाल के मिले है? हाँ। तोहें सदना बहुत जने मिले हम। अरे खेतौनिया, ये बा कई बीघा है? खेतौनिया जौन बा 10-12 बीघा। अरे बस, तब तो काम होई दादा। खेतौनिया दिया हमका, सब कमवे तोहार कराई दिए एकदम। तो कुछो न करा पाबो। कराई दिए भाई राजू। हाँ। बे यार, एकदम वह मजाके करत एकदम। देबो तो ना। हो लइके खाए लियो भाई। अरे ना खाबे, तू जितना हुआ पूछिए उतने किहा बस। जितना जे पूछिए तुमसे, हाँ। कितना पावत है, हाँ। या तोहार जमीन के रेट कितना का हुआ, सब अपन हिसाब से बताया, हाँ। बाकी हम मैनेज कर लेबे एकदम, ठिकवा ले जाबे। और कई बात देखा, 10 दिन में तोहार पैसा आवे लागे। जानिया? हाँ। और का? दादा, ई घड़ियावा राजू कहाँ पाए गया हो? ये घड़ियावा ये कौन चोरा रखला का हो? चोरा ना, एक छोड़ दी। हमका ला चोरा रख लिए, छोड़ लिया है? तो? के कहे हो? चोर हो यार। अरे, कुल कामे में हम। जा राजू, पता ना बुढ़वा होइ गया, तमीज तोहरे न होए, पता ना कब तमीज होए यार। ये तमीज करबो ना, अरे यार, चिल्लाओ ना हमसे, चिल्लाओ ना, हमहू जवान है, ठीक है? हाँ, उठा, चल भाई, चल बैठ अब यहीं। हम कहीं शुरू कर दिया। हाँ, यहाँ भैंस लिए रहे हैं, तुम्हारा झगड़ा करत है बड़का। तो ऐसा बहुत जने का हम जौन बा सिखाए हाँ, हैं। तुमका सब बुढ़वा बहुत देखे हैं हम, हाँ। ठीक है? अंठिया नहीं बतला राजू ने के, वह दाढ़ी मोछ पाक गया जौन है। हाँ, अच्छा दादा। हाँ। सुरती उरती लेहे है? हाँ, सुरती तो है। लाओ राजू, खवाओ थोड़ा के। सुरती खाबो? लाओ, लाओ, खवाओ। बनाओ थोड़ा, मार दीन जा, सारे मौसम बढ़िया है। और का? उधर ना देखा, भैंस कहूँ जाए ना राजू। तो सब पूरा अपने सबके एरिया आते। एरिया और से थोड़े बना दे, हमें नशा हो जात, नशा हो जात, हम चिन्हित ना अपने सामने आमने वाले का, पेले पाले लागी तो तुरंते। ना चिन्हते तो हम हो लठियावे लागे थे। दादा। हाँ। भैंसों वैसों लागे चलत है हो? जब गरम होत हिन तो भैंसवा कहाँ है रे? अच्छा, इहो काम करवावत है, हैं? तब? बहुत जुगाड़ी बनी दादा, मान गए भाई, उमरिया इसे तो ना ढलिया है, बहुत दिमाग से काम करत है। अच्छा दादा, वही बताओ, हाँ। बिहान पंचमी उंचमी हुआ है, हाँ। ससुराई उसुराई जात है? काहे नहीं जाए? हाँ, तो गोझिया ओझिया बनवाओ, चला जाए हाँ, साइड। गोझिया, चापा जाए, वहीं बैठ के राज 2-4 दिन, दारू वारू मंगवा जा का दुई बोतल, और का कहते हैं, मुर्गा सुर्गा बनवा लिया, खावा पिया जाए, मौज। भैंसिया मत ताके रहा, भाग जाए ना पाओ। जाए ना, देखे भैंसवा पिछवा पिछवा है, कहूँ जाए ना, परेशान ना हुआ एकदम। सुरतिया बनाओ, बहुत ये मन कहता है हमार, खाई वाई थोड़ा के। दादा, लाठी वाठी बहुत गजब रखे हो। अरे, लाठी तो जौन बा, जान मार का है। दादा हो, हाँ। थोड़ा बैठ लीजिए, ठीक है? हैं? बैठ लियो जाओ। हाँ, सारे बैठ के कुछ का बातचीत हुए, लाड़े बगवा हमरे। देखा ना, कहूँ जाए ना, लौंडे है। अरे नहीं भैया। कहूँ न जाए दादा। सुरती बहुत बढ़िया बनाओ, सुने ना। ए, नंबर एक के खाए लियो। अब दादा हो। हाँ। एक चीज और ध्यान रखे, हाँ। मोबाइल चलाओ, बड़की ना। ना। बड़की मोबाइल ना चलाओ। ना। जा राजू, बड़की मोबाइल लाओ, एक से एक सीन देखा इस साइड में। देखत है? हाँ। और का? टीएसपी राउंडर वाले अपन कॉमेडी डालते हैं, तो तगड़ी तगड़ी देख के पागल आदमी हो जाता है। और का भाई, बढ़िया चैनल चलता है नंबर एक का। अब जवन मन का जवन देखा, एक से एक नचनिया कटीली कटीली, एक से एक लड़की बढ़िया। बढ़िया माल। बढ़िया बढ़िया माल, बढ़िया बढ़िया माल, बढ़िया बढ़िया माल। उहे तो हम देखबे तब करते। तोहार उमरियो माल देखे लायक है। हाँ। तब राजू, और घर के हाल चाल? अरे, हाल चाल एकदम सब ठीक। बूढ़ी उढ़ी ठीक है सब? हाँ, सब ठीक। गेदहारे उधारे, हाँ, लड़के सब, बच्चे सब? सब ठीक है। अच्छा, अच्छा, सब बहरे केहू कमात उमात ना? ना है, एक लड़का कमात है, पेपर में। कमात, चला, बहुत बढ़िया है, कमात हिन तो ये सब चाही। हाँ। कम से कम सबके गदारे खुश रहें। और दादा सुरती तो बहुत जानदार बनाया है। तो दादा, हाँ। हमें तो कौन की भैंसिया ठिकवाइ दिया। भैंसिया 50,000 है। अरे बूढ़िन ठेल रहा, दुधवा दिए बस। भैंसिया देखो, जवन हो तवन ठिकवा दे फिर। हैं? हाँ, पैसवा वकील पहले चाहिए। पैसा ना, पहले भाई चला हमें दुआरे बांध दिया। हाँ। दो चार 10 दिन ओकर लगाए उगाए ली, तो पैसा एक लइ जाया। अरे हमका पहचानते ना राजू? पहचाने थे तो भैया। दर्शन नगर यहीं बगले घर है। वकील जवन बा, पहले पैसा, बाद मकान। राजू, ऑल इंडिया जानता हमें सबका, तो पैसा कहूँ जाए वाए ना। ना। तो? पहले पैसा। हाँ। और दादा हे, हाँ। जैसे हम ही सुनी थी, हाँ। सब कहा थी जौन है कि अब की पानी नहीं बरसता है, झूरा उरा घोषित हो गया है। पानी बहुत विकट बरसा बा। हैं। देखत हम पूरा मझवा भर गया बा। मझवा भर गया है पूरा? पूरा मझवा भर गया। हाँ। तो बतिया सही कहा था दादा। हाँ। तो राजू, तमकुइया खाए में नशा होए लाग हो। नशा होए लाग? हाँ राजू। अच्छा, ये बताओ। हाँ। चलो, नशा बहुत तेज होए लाग दादा। हाँ। बहुत तेज जान लिया, दिमाग खराब होता है हमारा। कहूँ जुगाड़ उगाड़ होई? मंगाई बोतल? बोतल ना है राजू। हाँ। अरे, हुआ कहूँ जुगाड़ उगाड़ बताओ, होई तो कहूँ। अरे, अब हियाँ जुगाड़ कहाँ बाटे? हैं। अब जुगाड़ बना के लेके आवे के पड़े, हियाँ जुगाड़ ले रहा थे। जुगाड़ बनावे के पड़त है? तब? जा राजू, हम तो कहें तो इसके पास व्यवस्था कहूँ। व्यवस्था हियाँ ना, ना बनावे के पड़े। हैं। हाँ, ओका पहले बना के लावे के पड़े व्यवस्था। अच्छा, हाँ। ये बात ही है, समझ में ना आया होता हमें कि तोहार बतिया। हाँ, समझ में ना आए। कट करा। आओ बताओ पहले। सही है? हाँ। चली चला होए फिर? हाँ, चली चला होए। ठीक है, भैंसा देखे रहे हमें तैं। हाँ भाई, हैं? तो कौन जुगाड़ उगाड़ होए बताया? हाँ, बताओ। हैं? हाँ। हाँ, अगर जैसे कहूँ रिश्ता उश्ता हमें लायक कहूँ आए वाए केहू, हाँ, हाँ, तो बताया, तब वो कौन दिक्कत ना है ना, हमका धनवन ना चाहिए। ठीक बा। तो इसके बाद धनवन बहुत भरा है, कौन दिक्कत ऐसी ना है ना। और बताया कौन दिक्कत होए तो है दादा? हाँ। चलिए फिर? हाँ, चला चला जाए। जय राम। जय राम जी। चल दादा, तू इसे निकल जा, हम इसे निकल जाए। इसे निकल जाए। नहीं, चला तो पीछे पीछे हम निकल चली सारे का।